बिगाड़ू हो। ए, तोहका हमहू ना देखे चाहत ही। चला जाओ, छुल हो जाओ, फर पर जाओ। अरे, चला जाओ, एकरा तो छोड़ के। मौत हो जाए। तेरी मेहरारू, मेहरारू। कितना खा जा रहा है? पहचान का सर, अभी कमाल देखना इसका। चल भाई, फटाफट। अरे बाप रे बाप। सरवा बकोलिया है का, जब देखा तब सार मुरइन खात रहा। चली त बताई एका सारे के। का भा यार भैया? का भा? सारे जब देखा तब तई मुरइये धइ के चापत रहबे। ले तू खा भैया, ढेर मुरई ले यार। हमहू खाई। हाँ। हमहू खाई। हाँ। सारे एका तई रख अपने झोला में। कना चाहे सारे, तबई सरऊ तोहर बियाह नाय होत बा, जिंदगी भर सरऊ ऐसे रहुए रहा। का करे यार, का करे यार भैया, कुछ बताया जाए यार। का हो महारानी? ए महारानी! का बा? अरे उठबू? कितना दिन चढ़ गयो बा। काम धंधा होए कि ना होए? का काम धंधा? हमार तबियत नहीं ठीक है, अपन काम धंधा करा। कुल दुआर बहारे के बा, जौन है खाना पीना बनवे के बा। आ तू चुप मार के यहाँ जौन है खर्राटा मारत हो। एक बार बताई, हमार तबियत नहीं ठीक है, जाए खाना पीना बना ले, दुआर बटोर ले। ए, कबहूँ तो तबियत सही रहा है? तोर एक ही नाटक यही बा, जब देखा त हमार तबियत नहीं सही बा। ए, बस, अब ये बोला जाए। पता नहीं, सौदाना भूत लेके हर समय करे मुड़वे सवार रहा था। हर समय सौदाना करे भूत सवार रहा था। बता दिए, तो ऐसे ना हम, तुम्हार तबियत नहीं ठीक है, बरबरात है यहीं आए के। का तबियत ना ठीक बा? आज तो जोर मूड़ गिरात है, यहीं बर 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 भगवती लगन है, जाए के खाना पीना बनावा, जुआर आगर करा, हमसे ना मतलब है, समझे ना? हे भगवान, चाहिए नहीं कर रहा था। ऐसे पत्नी किसी को न दे, ऐसे मेहरारू किसी को न दे। बतावा चली हम बाल्टी के पानी हम लियाए, दुआर ससुरवा गंधात बा। चुप रहबे नहीं, मूड़ पिरात है, मूड़ पकड़ता है। जाए खाना बनाए ले, अच्छा दुआर बटोरे के भाई आए ना, पहले दुआर बटोरे बताए। खाना बनाओगे तो बनाओ, खाइए हम। दुआर बटोरे तो हम उठा था ही ना, हमार तबियत ना ठीक है, समझे? यार जवन जवन मुसीबत आ जात है यार, दोस्त हमार इतनी इज्जत बा, घरे देखत है मेहरारू गुलामी करत है, झाड़ू हम मारी, कुल हम बहारी, देखत है कुल गंधात बा। सब दिना तोर मूड पे आए ऐसन भाई। जे मनसेधु सताए ना, ऐसे परेशान। भगवान देखत है, सब देखत है। कहा तही हो सुना? हाँ, बोला। दुआर बटोर ले, तनी चाय हमार एक गिलास बना लेवा। अच्छा, तो अगर चाय बनाइए। अरे तेरी ना, तेरी मेहरारू की गुलामी करत करत ससुर मार जिंदगी में बीत गया, तनिका चाय बना के दे। का बोले, एक से एक हसमय हुसुम लग रहा है, एकदम गुलाम बनाई ले बा, एकदम से गुलाम बनाई ले बा। अब एका चाय बनाई पियाई, कहूँ चाय न, अब है चाय बनाई दे, कहे काम करा, एक से एक काम अढ़ाई रहा तू। बाप रे बाप, इतना जरत बा। उठ रे, ले चाय पियो। जरा, जरा चाय। ले थाम ना, अड़ाई दे परे बहन। पकड़, दे। बेटी, दुआरवा बटोर ले, ओकरे बाद खाना बनावा। हाँ, अब काम होई ना, अब तोहार, अब दुआरवा फिर, अब दुआरवा बहर लोई। गोबर पाथे के बाद ना आई भाई। अबे गोबर पथवा है ना? बड़ा जी ने चाय का अपने दे, जना पूरा एकदम आसमान गिराई दे है। आसमान गिराई दे है। करता तो काम नहीं। वन कई पावत है, सबे से आवत है, देखत है, ये कुछ ना भरा, बस जवन है कि झाड़ू मारत है, चाय बनाई दे, बर्तन देखत है, बर्तन रखा हुआ। तबियत नहीं ठीक है, करे चाहे, समझा करा काम। अरे तोहार कभो ठीक रहा, ऐसे मेहरारू के ना, का बताई जाए, जहाँ ओलर बैठे तो सफाई नहीं रखती। ठीक है, ये तो का ऐसे चाहे, संझा गोड़ में जो आए, दिन के काम करवाए, ऐसे चाहते रहे। तबियत नहीं ठीक है, का ये लगा खड़ा हो जाता है? हाँ? बतावा साला, जिंदगी बर्बाद हमार बा। रोज हमहीं कुल काम घरे करी, बनाऊ, खियाऊ, धोऊ, माजब, सब सरवा हमहीं करे के पड़त है। यह मेहरारू सब कंटाल गई राम। बतावा, मेहरारू रहत में हम सरवा बतावा टाठी माजी, गोबर पाथी, ओकर साड़ी धोई, कुल काम करी हम। एकदम मेहर गुलम्मा बनाई है। अरे मोरी माई रे, न सरवा एक पैसा बहरे कमाई पावत ही, न कुछ। रोज ओकर कहूँ मूड़ पिराए, कहूँ पेट पिराए। ए भगवान, तो बड़ी आफत बा, कैसे गुजारा हमार होए भगवान? अरे उठबू महारानी, उठबू? बर्तन वर्तन धोइ ले, उठ जा कम से कम। अब तो उठ जा। कुल तो कइ ले हैं। अबे तोहरे भवानी थामे बाटे। बतावा ला। ए महारानी, ए, उठबू? काहे बा नरियात हा, पड़वा से? नरियात है, सुबेरे से इतना हम काम के हैं। और साड़ी धोई दे, गोबर रहा, गोबर गए पाथे, खाना बनाए, का जिला जीत ले हा, का खाना बनाए दे हा, गोबर पाथ ला? भाई, हम जिले जीत ले, अरे बाप रे, ओ, नहीं, बनाई ना, तू खाता नहीं, होता अरे नहीं, महारानी। का महारानी का? अरे लक्ष्मी माई बा। खराब है, ये हाल का? अरे उठ जा तू, अब तू उठ जा। का उठ जाई हम? तो असल मार दियो कच होई गया। ऐसे पसरी रहू, काहे दिखा पसरी? कैसन भाई? काहे पसरी, पसरी नहीं? करबू? नहीं, हमसे ये तोहर गुरुवारी करे, हम तो नौकरानी हम लगी है, तोहर ये, अब ये गुरुवारी करे। तोहर हम नौकर ही। हाथ हवाई, कोनो घुमाई लिया, यहाँ का बीख है, हम आई है, बताओ। बीख है, तो होगा, चलिए, तोहर साड़ी धोई, हाँ, धोआ, गोबर पाथी। कच होई गया है, देखी मनसेधू नहीं, पता नहीं कहाँ ये मनसेधू है ना खुला। अच्छा। नहीं का? हम मनसेधू ना होई। का है, तू मनसेधू का है? तू मेहरारू खियाए नहीं पावत हा। अरे, मोरे मावा। आफत यह है। सबेरे से कुल काम हम कहे, अब तू हमका, अब का, बताओ, का, का? हम हूल दे ऐसे मुँह बना, ऐसे। अरे, मोर बप्पर, हाँ, हमका अरे, मोर बप्पर, देखा, हमका मरचा लग गया। हमका मारे बरे ही आई है। मरचा लग गया। मारे बरे तो का करबे, हाँ? नहीं, हमका मरबा। का करबे? का करबे, का? हमहू मार देबे। हमरा नहीं अरे, हमहू मार देबे, तो का करबे? अरे, का होई, का होई भैया, का अरे, भैया। का होई बताओ? एकदम समझ ले कि विपत है, विपत हमरे लिए समझ, बियाह का समझ, विपत है हमार। मेहरारू विपत होत है। ये हम बताओ रे, सुबेरे से गोबर पाथे, एक साड़ी धोए है और बर्तन धोए, खाना बनाए, चाय, सब कुछ के है हमें। अबे कहा तू कौन मनसेधू है तू? तबीयत हमार खराब है, का करी बताओ ना भाई हमें। रोज एक नाटक है, हम परेशान हो गए, ना एक पैसा बाहरे कमाई पावत है भाई साहब। अरे भाई साहब, कहो। ऐसन मेहरारू। मनसेधू है बेचारा, ऐसे होत है। तो का करी मनसेधू, आज बार मूड़ पिरात बाटे, हम लीन रहे। एक कहे मूड़ पिराए, कहूँ कहे मार करिहा पिराए। अच्छा, ठीक है, अरे बाप रे। बैठा, हम इनका समझाई देते हैं, बैठा। कुल है जाए करे दे, डंडा उठाए, ऐसे मर का यार, मेहरारू कैसे मरबे? अरे पहुँचन होता तनका लहाई नहीं तो अच्छा, तो ही नहीं तनका ऐसे मेहरारू। बैठा, हम इनसे कुछ बतिया, ये सुधा ऐसा ही हो जाए, घबरा जा। हाँ भाई, बताओ भैया। हियाँ, ऐसा, हियाँ। हाँ, बताओ। ठीक है। तोहरे मेहरारू के ना, हाँ। एक उपाय बा। हाँ, बताओ भैया, का? पहले ई बतावा, हाँ। ई सही सही नौटंकी करत है कि झूठ? पहले ईमानदारी, ईमानदारी, सच। भैया, हाँ। एक साल बियाह भय भवा, जब से एकर बियाह कइके लियाई है, तब से एकर हमहिन खाना पीना बनवत ही। सही। यही नाटक बा। सही। तब सारा काम हमहिन करी थे। एक लड़िका बा, लेकिन जब उमर बीत गई तो मनई समझ। हाँ, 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 हाँ। बियाह शादी नाहीं हो, लेकिन नाम ओकर है बकोली। अच्छा, अच्छा। बकोलिया, बकोलिया सब कहा थी। हाँ, हाँ, हाँ। उही के पास एकर उपचार अच्छा। बा, हमार दोस्त है। ऐसन मेहरारू को, मतलब, इलाज ओकरे पास बा? धीरे बोला, धीरे बोला। अरे यार। सुन जाए तो काम गड़बड़ा जाए। हम जैसे कही वैसे करा। सुना, हाँ। तू उही के ला बोलवाए। अच्छा। उही से करावा एकर उपचार। ठीक हो जाए। अरे, उठ के दौड़े न लागिन घोड़ा कि नहीं तो बताया। भैया, बतावा कहाँ बा घर, हम जाब भैया। तू एक काम करा। हाँ। हमका कुछ काम बा, हम चला जाबे, वैसे तोहका हम दिखाई देत हई। हाँ, हाँ। और ओका कह दे तोहरे साथे चला। चला, तोहरे साथे हम चलो, हमका दिखाई दे भाई। चल। दिखाई दे भाई। चल, हमार गला कट जाए भाई साहब। बहुत तोहार धन्यवाद होए भैया। यार, ऐसे नहीं। बहुत परेशान है, बहुत। हम देखे। हाँ, चला गए। क्या है? ऐसे आदमी कैसे चाहे? हमका लगा तू लिया चला गवा दोस्त हमका। चाहे हमारा खाए पिए हबे, जल्दी चुन मार के जा। बहुत बस दूर भए हम। आ देखा, बकुलिया, वो देखा। हाँ, हाँ, जी। ए, सुन बे, सुन। पहले दूर ही रहो तो। सुन, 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 सुन। ये कल ये क्या? ठीक है। यही की। अरे भाई, देखा, हाथ सुन लिया कि क्या? ए, चला। अरे भैया। तनी हमरे घरे यार मेहरारू के इलाज करे के बा। इलाज करे के बा? हाँ, घर अब तो है। हाँ, हमारे उ पुरवा में घर बा। चला। अरे भाई साहब, चला भाई। डॉक्टर है कि गैस फैक्ट्री है? चला भाई, हम मुड़ी बहुत खाई थी। मूरी बहुत खात है। चला, पहले इलाज करा। घर तो आ रहा हो। मारवा घरा देखा, देखत है। यही है? हाँ, वही वाला घर है। चला, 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 चला। चला, चला। अरे यार। चलिए भैया। हाँ, वही घर हमारा है, करवा लेती है। ये नहीं है? हाँ, ये नहीं है, ये नहीं बीमारी बाई। तो तनी साइड जा, हमका तनी के। ये यही, ये नहीं इलाज कराई। हम समझे तनी। समझ लो, एक साल से परेशान है। अरे, अबहीं चंगा हो जाई। बिल्कुल, बिल्कुल भैया, हाँ, तो का टेंशन लेता? अबहीं अपने हाथ से सब काम धंधा सब करे लगी, खाए पिए सब लगी। बिल्कुल, बिल्कुल। तू तनी साइड जा, बताई हम। साइड में, साइड में। बोला। एक साल से हम परेशान हैं। अरे तू भाई जा, जा, 5 मिनट लागी यार भैया। ऐसे ठीक कर देता जवन। अरे तुरंत सही करे, उठ के बैठ जाई कि अपने हाथे खाई पी, सब काम धंधा सब करी। ठीक, विश्वास हमका तो बात। तू शांत रहा, खड़ा रहा बस। समझ गए, हम का केथा बरे बुलाए हैं। हाँ, वही इलाज कइ दे, तुरंत उठ के बैठ जाई। समझत ही। यार, तू इलाज करे, कचर कचर खाता है डॉक्टर। शांत रहा तू भैया। No, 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 no. ए, ए, झोलवा पकड़ रे, भगवती गाड़ी झोलवा रे, ए, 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 झोलवा। हमार इलाज कराई आए। तो पता नहीं कि हमके खबर है, वो लगे रहे। ऐसा मूड़ फटा जाता है। तू केकर ले आए रहे, हियाँ गंधवाई देब। अरे डॉक्टर आए रहा। तो डॉक्टर बताओ चला है, मार पूरा एकदम हालत खराब कर दे, वो बीमार हो जाते। का भाई यार? अरे आराम ना भवा। तबीयत तो हमार खराब हो गई, अब के रहा वो आइग रहा? डॉक्टर रहा, वैद्य रहा। डॉक्टर वैद्य रहा। बकौली वैद्य रहन मशहूर। देखा ना कैसे भगा है। बकौली मार के भगाए दी, इलाज कराई। हाँ, जी, वो कच्चे ही है। पैसा दे के ओकर डॉक्टर हम लिया है, तो ओकर इलाज कराई है। हम मुराई खाई पादे वाले डॉक्टर ही है। मुराई खाए चाहे जवन खाए, ओकर ठीक करे आई है, ठीक बा? तो ओकर हमार मन नहीं कहा देखे भगवती गाड़ू हो। अरे तो का हम हूँ ना देखे अरे चाहत नहीं। चला जाओ, छुन हो जाओ, फर पर जाओ। अरे चला जाओ, एक बार छोड़ के। मौत हो जाए। तेरी तो हम हुल देबे तो हाँ, हुल का देबे। हम घर छोड़ के जाते हैं ना, ना रहब तोरे के साथ में। फर पर जाए। हमार ना गुजारा, हम जाते हैं, जुआई से आवाज तोरे, तो सकल देखब आज के बाद, ठीक बा? हाँ, जा, अरे, तू रहा अकेला। जा, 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 ऊपर पर जा। ना आऊगा, समझे? फैला के रहा, ई पकड़ी रहा पूरा दिन में। अकेले मनवा खाए तू। जब मेहरारू बाई बुझल, अकेले जब करबू ना, तब तोहका मालूम पड़े। समझू कि ना? पकड़ी रहा दिन में जवान। बतावा, एक साल तोहका हम बनवत खियावत ही, मेहरारू बनी हो तू। तू जा, परेशान हो जाबू, हम ना आउब लौट के। इहे तो हम चाहते ही रहे, तू घर दुआर छोड़ चला जाता हतिया हो। और का? अब हमार जीवा आनंद हो गया, अब बढ़िया से अपन बनाओ खाब, आराम से अकेले रहबे, और खूब मजा इहे करब इहे अकेले। ई रहत रहा, एक भेड़ पड़ जात रहा, कहूँ हे कर, कहूँ हो कर, और इतना बहाना कई तनिका हम आज घर से निकाला, हमार मूड नहीं पिटात रहा। ई तो हमका सही है। भाई, तुमका बहुत, बहुत बेटहना मिल गई। इन्हें कि यहाँ का नौकरी? जाए, भगवती गाँव। एक पैसा कमाए, धमाए, रोज यहीं से लगा रहा है, कहूँ हे बनाई दे, कहूँ बनाई दे, पैसा हवे ना है, न कथा का बनाई दे। जाए, मेरे पास बहुत खेती बाड़ी है, कम पाए ना, तो हमारे भाई दोस्त सऊदिया हैं, पहुँचाए दे। गाँव है, कहूँ कमाई है, तब समझ में आई। हम चल अपन बनाओ खाब, आराम से रख ले रहबे। और का? दुकानदार से। हाँ यार, तू तो बढ़िया हो गया है यार। ए, भैया, ससुरा, ये सारे सब दुकान, सब ग्राहक भगाए दे हैं तोहरे वजह से। हमारे वजह से ग्राहक भाग गए सब। ए, दूर रहा, तो का चाहे? एक बिस्कुट खियाई जा महाजन। देख, तोका बिस्कुट तो खियाओ। हाँ। लेकिन जौने वजह से बदनाम है ना, ओका करबे तो ना रही, पदबे तो ना। नहीं, नहीं, ना, ना पादब, ना पादब। दाबे रहब, ना पादब। सही ना पदबे? नहीं। पक्का ना पदबे? नहीं, एक बिस्कुट खियाओ पहले। ठीक है, वो खियावत है, लेकिन देख। नहीं, ना पादब, हम जब कही दे ना पादब। ले। चल, दूर बैठ, दूर, दूर होइ खा ले। बहुत मीठ आवत बा। ओ ससुर, जल्दी चीजी के साथ, हाँ, सार भाई कह दे, बस। अब हम चाहे जवन चीज खाई, दुकानदारो भाग गवा, अब हमका नहीं टेंशन है। अब चाहे जो टाफी खाई, चाहे बिस्कुट खाई, चाहे नमकीन चबाई, सब खाई। जा, तू पेट भर ले, तू खाई ले, तो जा अब हम। टाफी, जब को खाई ले है, खाई ले है, अब और चिल्लाई ले, झोला में भर ले, चली घरे, आपन खाबे। काहे अंदर जाई? हमारे चाय पाव रोटी खुदे रखा बा, है राजा? भर ले आई, घरे चाय खा। जा, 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 महाजन, पाव रोटी वोटी ले ले। अब चल, अब चाय खा। अरे, चली हम। किधर जा रहा है? साहब, जाते हैं नौकरी तलाश में। बहुत मजबूर है साहब। अरे नौकरी की तलाश में? हाँ साहब। तू पढ़ा लिखा है? हाँ साहब। कितना तक पढ़ा है? सर, ग्रेजुएशन किए हैं सर। हैं? ग्रेजुएशन करके और तू नौकरी ढूंढ रहा है? हाँ साहब, घरे भगावा गया। तेरी हाइट भी अच्छी है। हाँ सर, जो है आपके सामने है सर। डॉक्यूमेंट्स लिया है? हाँ सर, डॉक्यूमेंट्स है। एक काम कर। हाँ सर। चल थाने पे। जी सर। वहाँ फार्म आया हुआ है। जी सर। और भर दे, जी सर। हम तेरे को नौकरी दिलवा देते हैं। ठीक है सर। हमारे साथ चल। ठीक है। पुलिस प्रशासन मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पुलिस प्रशासन मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पुलिस प्रशासन मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! बिजली पानी माफ करो! माफ करो, माफ करो! बिजली पानी माफ करो! माफ करो, माफ करो! यहाँ जनता धरना पे उतरी है। हाँ, सब धरना पे तो उतरी है सर। वहाँ चल के ज्यादा एक्शन मत मारना। नहीं, नहीं, नहीं सर, सही बता रहे हैं। और जनता है जनता, अगर जनता की कहा नहीं करोगे तो जनता पीट देगी हम लोगों को। हाँ सर, उनकी कुछ मांगे होगी। हाँ। तभी तो वो लोग हम लोग रात में बैठे हैं। हम लोग अपना ड्यूटी अदा करेंगे बस। जी, ठीक है सर, ओके सर। पुलिस प्रशासन मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पुलिस प्रशासन मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पुलिस प्रशासन मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! बिजली पानी माफ करो! माफ करो, माफ करो! बिजली पानी माफ करो! माफ करो, माफ करो! बिजली पानी माफ करो! माफ करो, माफ करो! पुलिस प्रशासन मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! बड़े बदतमीज है साहब। मान ही नहीं रहे। अब ठोक दूं क्या अभी? अरे यार, तुमको कितना समझाऊं मैं, ठोक दूं, ठोक दूं। ये जनता है, हम लोगों को ठोक देगी। बिल्कुल सही बता रहे हैं। ऐसा करो, कोई ऐसा व्यक्ति है जो आए और ये जनता यहाँ से चली जाए? ऐसा कौन, ये लोग तो बैल आदमी है, अब हटा रहा हूँ, हट नहीं रहे हैं। हटेंगे साले, अब अगर मारोगे तो बवाल खड़ी हो जाएगी। पुलिस प्रशासन मुर्दाबाद! पुलिस प्रशासन मुर्दाबाद! बिजली पानी माफ करो! बिजली पानी माफ करो! ये खत्म है, एकदम खत्म है। देखो, ये जनता ये नहीं हटेगी। यहाँ कोई दिमाग लगाना पड़ेगा। हम दो आदमी क्या कर सकते हैं? तो कोई जानकार आदमी है तुम्हारे डायनेस्टी में? हाँ सर। कौन है? एक आदमी है। जानते हो तुम उसको? हाँ, उसको जानते हैं। अगर वो आ जाएगा ना, तो 101% ये सब भाग जाएंगे। जी, भाग जाएंगे? बिल्कुल भाग जाएंगे। वो कहाँ मिलेगा साला? मेरे घर पे मिलेगा वो। चलो, उसको पकड़ के लाते हैं साले को। हाँ, बिल्कुल। ये जनता हटने वाली नहीं है। हटने वाली नहीं है, सब पागल है ये। कितना भी लाठी चलाओगे, डंडा चलाओगे, हटेगी नहीं। पुलिस प्रशासन मुर्दाबाद। बिजली पानी माफ करो। पुलिस प्रशासन मुर्दाबाद। पुलिस प्रशासन मुर्दाबाद। बिजली पानी माफ करो। पुलिस प्रशासन मुर्दाबाद। अरे साहब, अरे वो जा रहा है, वही है। इसको पकड़ो साले, जा रहा है ना। पकड़ो उसको। तो कहाँ लिया चलबा? अरे, फायदे की बात बताने के लिए। फायदा का? इधर बैठ गाड़ी पे। कहाँ लिया चलबा? गाड़ी पे बैठ। अरे राम हो। हाँ। चौराहे पे लोग धरने बैठे हैं। तो का करे के पड़ी हमका हुआँ? वहाँ पे चल के तुमको बैठना है। नारा लगावे ना पड़ी? नहीं, नारा लगाना है, उसमें विस्फोट करना है तुमको। ए, हवलदार, क्या बात कर रहे हो? विस्फोट करना है? साहब, आप समझ नहीं रहे हैं। विस्फोट का मतलब ना, इतना बेकार पाद देता है। अच्छा, वही करे साले पड़ी। मच्छर मालूम है? मच्छर साले अगर पाद देगा ना, तो एरिया छोड़ के साले दुबई चले जाते हैं। देखिए यार, ये साला पादना शुरू कर दिया है। अरे, बिल्कुल। इसको ला दो गाड़ी पे। बैठो, बैठो, बैठो। साले नहीं तो इतना काम का आदमी साला घूम रहा है अभी। हाँ, घूम रहा है, भाग रहा है, इतना तेज मालूम पड़ा, हम लोग गोली मार रहे हैं इसको। गोली। मारा जिन साहब। नहीं, नहीं, नहीं मारे। बैठो, बैठो, बैठो। बे साला, ऊपर बैठेगा कहाँ यार? कहाँ बैठे? नीचे बैठो। पादना मत यहाँ भाई। हाँ। मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अरे इसको साले को गधा की जैसा। दबा दे जल्दी से। साहब, दवाई खाई हमका। जल्दी खा फटाफट। अरे साला दवाई खाए। अरे इसका साहब यही दवा है। शैतान है क्या तुम? मूली साला खा जा रहा है। शैतान का सर, अभी कमाल देखना इसका। चलो फटाफट। अरे बाप रे बाप। बस कर बे, बस कर, बस कर, बस कर। हट, हट। साले मच्छर मर गया होगा। देखो साहेब। अबे भाग, इसको भगा साले को। अब जा भाई। काम हो गया, भगाऊ बे अब हमका। भगा साले को। भाग यहाँ, भाग, भाग। हवलदार, यहाँ आओ। हाँ साहब। ये आदमी काम का है। बहुत काम का है साहब। पुलिस का मतलब कोई जनता समझ नहीं रही थी। कुछ नहीं समझ रही थी, आप देख रहे हो। ये साला, इसके पादने में इतना दम है। पादने में इतना दम है कि आदमी भागेगा नहीं तो मर जाएगा वो। पूरी जनता खाली। पूरी जनता खाली लगे, पूरा रोड खाली हो गया। चलो चलते थाना पे चलते हैं। हाँ साहब, तो चला जाओ थाने पे। अरे, कहाँ चला जाता है? अरे, हमार पति है, पहचानते हैं हमका नहीं यहाँ तू? ओ हवलदार! साला पहचानी कहाँ से? हम नौकरी पाई गई, हमका घर से भगा दिया। ए, ऐसा ना करो। ये कौन है? साहब, हमारी बीवी है। साहब, हमारे पति भी हैं। ये आपकी बीवी है? हाँ, इसके वजह से मैं घर छोड़ा था, भगा दी थी हमको। साहब, हमसे बहुत बड़ी गलती इतना हुई। पढ़ा लिखा इंसान है। हाँ साहब। और तुमने उसको मार पीट के भगा दी थी घर से? नहीं साहब, मार पीट नहीं, हम कहें जा नौकरी करा, कमा धमा तब तो घर द्वार चले। ऐसा करो, तुम जाओ, नहीं, हम तुम्हारे साथ नहीं रहेंगे, हम साथ नहीं रहेंगे। गलती माफ हो गया। ऐसे ऐसे लोग हैं, तुम जाओ, जाओ। तुम जाओ। माफ कर दे, ऐसे गलती नौकरी मिल गई, नहीं। नौकरी कर रहे हैं, हम तुम्हारे साथ नहीं रहेंगे। ठीक है, तुम जाओ। ऐसा है हवलदार, सुनो। हाँ सर। आपकी नसीब इसके भगाने से मिल गई। हाँ साहब, ये भी तो बात सही है। आपके नसीब में पुलिस वाला काम नहीं था। जी सर। अगर ये भगाए नहीं होती तो आप इंस्पेक्टर नहीं बनते। जी सर। पुलिस नहीं बनते। जी सर। तो इसको माफ करो और आप, हम तुम्हें छुट्टी दे रहे हैं 15 दिन के लिए। जी सर। आप जाइए घर। जी सर, ओके सर। ठीक है? ठीक है सर। लिवा के जाओ। ठीक, ठीक साहब, बहुत बहुत धन्यवाद साहब। ठीक है, जाइए। हाँ, हेलो, दोबारा ऐसा काम मत करना। नहीं, नहीं साहब, दोबारा ठीक है, चलिए। हाँ साहब। जाइए। छोड़ दे क्या आप लोग? नहीं, नहीं साहब, चले जाइए। ठीक है, जाइए।